या देखा, अपने आप में चाहे जितना जे बड़ा रंगदार हुए, बाहुबली हुए, चाहे जितना रहे, लेकिन मेहरारू के आगे सभी फेल रहत है, ओकरे आगे केहू के चलत ना है। वैसे या देखा, अब इनके आगे कृष्ण भगवान हाथ जोड़े हैं। अब देख लिया, चाहे जे भगवान जब जोड़ लिए तो हम ऐसे इंसान हुए। देख लिया, घरे वाले बॉर्नवीटा के तब हो गए, कुछ ना कह पउते। अब हियाँ देखा, एक अंगुरी ला पहाड़ वो उठाए ले हैं। हमरे सबसे एक ठी कुदार ना उठत अब के समय। देख लिया, गाँव वाले कह दिए, "छपरा उठाओ जे," छपरा कुआरो ना उठत भैया। देखो, पहाड़ एक अंगुरी पे उठाए हैं। कैसे कैसे माया है यहाँ। यहाँ सीता हेराए गए रहे तो हनुमान जी जाए के पता लगाए ले रहे। अब बताओ, हमरे सबके मेहरारू भाग जात है, कुछ पता ही ना चलत कहाँ गए। देखो, वही के चक्कर में पुल बांध दिए, लेकिन हमरे सब एक ठी रिपोर्ट ना लिखवाए पाई। देख लिया। देखत हा, जौन सबही कांडे 1600 नारी है ना, ये बतिया सही रही, लेकिन गौना वाले लौंडे अब विश्वास ना करते। यार देखत हा, इतना जने के घेरे हैं, करिया आदमी ज्यादा पसंद रहत है लड़कियन का। कहा? दही खात है, मक्खन। मैं जमाना में भाई एक ठो दूधे माँ के साड़ी निकाल लिया तो अम्मा करैया उठा के मार दे। अरे सर, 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 सर। ये बता, एक दू ठी अपने सबके संभालबे ना करत। 1600 राखी। और एक चीज और बताई, हनुमान जी के टीम रही तो सब शामिल होइ गए। हमरे दोस्त कहते, "अरे जा, गा है सारे का जाए दिया।" कितना दुख हुआ था, सब सारे चाहत है रणुए होइ जाए। और लव के बारे में बात चल रही है, आइए आगे चलते हैं। हाँ भाई लोग, मैं मनगढ़ में आ गया हूँ। अब यहाँ का नज़ारा आप सभी लोग देखिए, अब बताइए कैसा है। अब यहाँ से देखिए कितना अच्छा नज़ारा है। अभी साफ सफाई चल रही है। देखिए कितना अच्छा सब लग रहा है। कितना सब सुंदर लग रहा है। देखो कितना अच्छा है सब। सभी लोग घूम रहे हैं, मस्ती कर रहे हैं। ये देखो कितना अच्छा है, एकदम क्यूट लग रही हैं। ये देखिए कितना सुंदर है। ये दूसरा गेट है, कितना अच्छा सब लग रहा है। ये देखो सभी लोग, कितना अच्छा अच्छा लग रहा है। कितना सुंदर सुंदर है। आओ, आओ, आगे लेकर चलते हैं, आप सबको दिखाते हैं कितना सुंदर सुंदर है नज़ारा। यहाँ से देखो कितने सुंदर सुंदर हिरन हैं, मोर हैं, अच्छा लग रहा है। पूरा अच्छा अच्छा लग रहा है। आइए आगे दिखाते हैं। दिखाते हैं कृष्ण भगवान अपनी गोपियों को अपने प्यार के बारे में कैसे और अभी तो रुको, बता रही हैं। क्लाइमैक्स अभी बाकी। देखो, और लव के बारे में बात चल रही है। आइए आगे चलते हैं। आइए देखते हैं कितना अच्छा है ये नज़ारा। यही अच्छा है। राम राम भाइयों, सिस्टम अभी तुम कहानियाँ तो यहाँ पर चल रही हैं। आइए दिखाते हैं। जब बांसुरी बजा के कृष्ण भगवान सबको अपने बस में कर रहे थे। ये देखो, यही नज़ारा है, सब आज दिखाई दे रहा है। आइए देखिए कितना अच्छा है सब। काश ऐसे मेरे पास भी होता, कितना मजा होता। आइए यार, देखो, यहाँ बारिश वारिश, जब अपने दोस्तों के साथ पर फल खाते हुए नजर आते थे, कितने मस्ती करते थे। हमरे जमाना में कहूँ चला जा, बप्पा के पड़ोसी डंडा लइके खदेड़ लिया थे और आना आवे लागत है। का? हाँ। पता लागे केहू के मार के आम हिला लिए तो कतना घरे वाले एकदम घर से निकाल दिए थे। ये सब समय अच्छी रहा था। ये देखो, कितने अच्छा है, मोहिनी है ये, ये विश्व सुंदरी है भाई। ये देखो यहाँ पर कितना अच्छा सब लग रहा है। देखत हा, जौन सबही कहते 1600 नारी है ना, ये बतिया सही रही, लेकिन गौना वाले लौंडे अब विश्वास नाहीं करते। देखत हा, इतना जने के घेरे हैं, करिया आदमी ज्यादा पसंद रहत है लड़कियन का। यहरी देखा, पाल गोपाल। कौन है रे? दही खात हैं। आओ दिखाई हरिया। देखत हा, दही खात हैं, मक्खन। मैं जमाना में एक ठे दूधे माँ के साड़ी निकाल लिया तो अम्मा करैया उठाई के मार दे। अरे सर, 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 सर। ये देखा, पता लागे के देखत हा, अपनो खाता है, चार जने खावत है। भाई, एक ठे दोस्त ले आओ, देखा पूरा गाँव हाहारा होइ जाए। जौन बतिया कहना सही है, 1600 नारी हैं गाँव वाली, केहू विश्वास नाहीं मानत तुम। अब सबका विश्वास करा। देखत हा, एक दुइ ठे अपने सबके संभालबे नाहीं करत। देखत हा, 1600 राखी है। एक चीज और बताई। या देखा, अपने आप में चाहे जितना जे बड़ा रंगदार हुए, बाहुबली हुए, चाहे जितना रहा, लेकिन मेहरारू के आगे सभी फेल रहत है, ओकरे आगे केहू के चलत ना है। कैसे या देखा, अब इनके आगे कृष्ण भगवान हाथ जोड़े हैं। अब देख लिया, चाहे जे भगवान जब जोड़ लिए तो हम सब इंसान हुए। देख लिया, आओ एक नजारा और दिखाई। या देखा, घरे वाले बोन पीटे के तब हो गए कुछ ना कह पौते। अब हियाँ देखा, एक अंगुरी ला पहाड़ वो उठाए ले हैं। हमें सबसे एक ठे कुदार ना उठत अब समय। देख लिया, गाँव वाले कह दिए, "छपरा उठाओ जाए," छपरा कुआरो ना उठत भैया। देखो, पहाड़ एक अंगुरी पे उठाए हैं। कैसे कैसे माया है यहाँ। अब भाई, एक ठे पेड़े पे चढ़ जा तो घरे वाले कहिए, "भैया, उतर जा, उतर जा, भैया, ये पहाड़े पे आराम से।" आओ भाई, आओ। क्या देखा? यहाँ सीता हेराए गए रहे तो हनुमान जी जाए के पता लगाए ले रहे। अब बताओ, हमरे सबके मेहरारू भाग जात है, कुछ पता ही ना चलत कहाँ गए। देखा, वही के चक्कर में पुल बांध दिए, लेकिन हमरे सब एक ठे रिपोर्ट ना लिखवाए पाई। देख लिया, हनुमान जी के टीम रही तो सब शामिल होइ गए। हमरे दोस्त कहते, "अरे जा, गा है सारन का जाए दिया, कितना दुख हुआ था।" तो सब सारे चाहत है रणुए होइ जाए। आओ, नजारा देख। आओ ना, यहू और ये नजारा देख लिया थोड़ा। अब देख लिया, हमरे सबका है सांप देख के भाग जाए घर मा, रजाई ओढ़ ले, लेकिन ये इनका देखा, उनके मुड़वा पे नाचा था। आओ आगे की सीन दिखाई कुछ। का करना है?